जिज्जी, बताई। आ तो जिज्जी इतना खुश भए हम, इतना खुश भए, लेकिन जिज्जी जितना खुश भए उतना ना हमार काम भा। अरे का ऐसन भवा है ललकी, काहे ते इतना खुश भए है? अकेला अकेला दोनों जनी खुश होइ जात हो, हमें केहू जनी बतौते हो ना। पता ना दोनों जनी कवन खुशी ऐसन मिल जात है। अरे जिज्जी का बताई, बताए बताए में का है, अब बताई देब तो कहबे यह देखा, यही के नतवा जिज्जी कुछ बतौते ना हम। नहीं बताओ, बताओ ललकी, आज हम तोर सुनब ते काव कहत है। अरे आज हम तोर बात सुनब। और ललकी एक चीज बताई, ललकी, आज तो हम जानेन बुढ़वा अपने जवन बा बुढ़वा। अरे हम तो जानेन ललकी, वहीं बैठा रहन है खूब, ओइसे का निके से मुड़वा निचवा के है। अब कई दाएं बुलावत है बुढ़ऊ बुढ़ऊ, जाओ कहा बुढ़ऊ बोले होय। अरे जिज्जी, हमहू देखी सुबेरवा से ऐसे बुढ़वा के बैठा, लेकिन बुढ़वा कुछ बोलत ओलत ना रहन जिज्जी, पता न काहे ऐसन बैठा रहा है, का जनी का भा रहन बुढ़वा का। हमहू तो बलाए रहन है, बोलबे ना किहिस, आए दखिनहिया बलाइस है, झिनकू बलाएन है, बड़े जने बलाएन है, केहू बलाए ना बोलिस है जिज्जी। का जनी बुढ़वा का होई गवा है, समझे में ना आवत। तब जिज्जी बुढ़वा के बलावत बलावत हार गेन, बोलिस ना, मुड़वा ऊपरा ना किहिस। हम तो सोचेन आज बुढ़वा गए, हम तो बहुत खुश भएन जिज्जी, बहुत खुश, कहेन आज बुढ़वा गए, अब चला राज पसार मिला। अरे रे ललकी ना कहो, हमहू है समझेन है, जब बलावत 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 हार गेन, गएन हिलौबो डोलौबो केहेन, तब बुढ़वा ना सन्न मन्न होत बा। जाने, हमहू सोचेन कि बुढ़वा ऐसे मुड़िया निचवा के ऐसे टोकनवा लगाए बैठा बाटे, वहीं टेकन रहा है दिवलिया कोई टोकनवा के ऐसे टेके रहन। कहा था कुछ ना कुछ बुढ़वा के भइन बा, तबे बुढ़वा ना बोलत बा। हमहू सोचेन कहूँ बुढ़वा आज निपुर तो ना गा। हमहू कहेन चला बुढ़वा निपुर के बढ़िए भा, बुढ़वा जब तक जियत रहा तब तक मारे रहा सबके, केहू के चैन से ना रहै देत रहा, जानो, सबके खैर लेहे रहत रहा, सबके नरक किहे रहत रहा है। अरे रे ललकी, अपने लोग तो कम है, हमरे झिनकुआ के बाबू हैं, ए बुढ़वा के डर के मारा बाजार तक ना जाते, कुछ लेहे आवे, अब कहब जा कुछ लेहे आवा झिनकू के बाबू, कहिए के जाए, हम बहु देखत हो बैठे हैं बुढ़ऊ, ना जाते बुढ़वा के डर के मारा कहूँ। हम तो बहुत खुश भएन ललकी, हम कहेन भले भए बुढ़वा आज गा, आज बुढ़वा गए, अब जान ला जीव के तसल्ली मिला, अब बढ़िया भए चला गा। अरे उहे तो बतिया हमहू सोचेन जिज्जी, लेकिन का करी, बदियम बुढ़वा देखत है हिले डोले लाग, बोले लाग, जब बोले लाग तो हमरे बड़ा कष्ट होई गया। हम कही बुढ़वा लौहारे गा रहा का लागत बा, ई लागत लौहारे गा रहा, लेकिन हम बुढ़वा से पूछेन ना है जिज्जी, डर के मारा ना पूछेन, के अब्बे पूछब ते अब्बे बुढ़वा कहे देखा इनके सब हमार मरे खुशी मनावत हैं। तबे जिज्जी, तबे ना पूछेन, ना तो हम पूछे जरूर होइत कि बुढ़ऊ दादा लौहारे गा रहा का, लेकिन बुढ़वा पूछ ना पाएन जिज्जी डर के मारा। के अब्बे बुढ़वा वैसे देख के जरत है, और जहाँ जिज्जी कुछ पूछेन, तहाँ बुढ़वा जान ला कि आग बबूला हुई जाए। इनके सबके देखा, इनके सबके। बहिन, इनके सब हम्मे ना जनतन, हमार नाम है छेदी। छेदी काका के बहिन ये सब जनतेन ना निक्के के। इनके सब तो हमरे मरे खुशी मनावत हइन, चोरी चोरी। मनावा, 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 तोहरे सबका हम राज रियासत देब, देब दोनों जनी के। ए जौन मोटका हइन, मोटका पतोहियऊ, ये तो हरदम बुढ़ऊ बुढ़ऊ छोपे रहिए, लागे बहुत मोहात हिन, अवाड़े आड़े देखत है या। आजकल निकाओ भैया लोग, हमरे होई गे रहा है कि बेहोश से होई गे रहेन है, अब एको घंटा होश ना आए हैं। ओकरी बाद होशाने अब इनके सबका ना देखात बा कि बुढ़वा कुछु भवा लइके जाई, सुई दवाई कराई। देखत है वो कैसे मजा लेत हइन। इनके सबके तो मना कहत रहा बुढ़वा गा, बुढ़वा निपुरा अब। लेकिन बुढ़वा ऐसे निपुरे ना, बुढ़वा के लखा करें। अब भैया लोग, तोहरे सभे बताए द सच्चाई का, अब इनके सबका राज रियासत दे लायक हई? एक्को न देब भैया लोग, एक्को न देब। चलत हई हमहू कुल बेच बेच ऐश से खाब, अब ऐश से रहब। नहीं तोहरन लोग बताए द, हम न्याय करत हई कि अन्याय करत हई? जब इनके सब हम्मे देख के जरत हइन, हम कैसे देई? अब देब ना, हम बहुत जलि गए इनके सबसे, बहुत जलि गए। अब आज देख लेहन आड़े आड़े लोग कितना बुराई बतियात हिन हमार। पहले तो हम जानी कि हमार मोटकी पतोहिया हम्मे बहुते मोहात है। एका ललकी के तो हम कहियो न जानत रहेन मोहात है, लेकिन ई मोटकी जवन बिया, मोटकी हरदम आए, बहुत सफलाए सफलाए बतियाए। एका तो हम जानी बहुते मोहात है, लेकिन आज सुन लिहेन अपने काने, आज सुन लिहेन, आज हमरे तसल्ली होइगे कि तीनों में अक्को ना काढ़े बेरावे लायक हइन। अब अक्को हम्मे ना मनतिन भइया लोग, अक्को चलत हइन हमहू बेचब, वैसे खाब बैठ के। अब कौनो के देब ना हम, एक धूर कौनो के ना देब। हे जिज्जी हे, चला घरे, ना तब कौनो अइहें सुन लेइहें, जानत हयू। चला भाग, चला, चला कुछ घरे बात बात कही कही जाए, हियाँ करे लायक ना बा। जानत हयू पन्न है, कौनो यहर वहर खड़ा होए, सुन लेइहें, कहिहें इन्हें देखा अपने बुढ़वा के ताई कितना खुश भा हैं, बुढ़वा मर जाए। ए जिज्जी, बहुत बदनामी होए, भाग चला, भाग चला। नाही, सहिए कहत है रे ललकी, सहिए कहत है, हमरहू मन कहत बा चल भाग चली जाए। हे जिज्जी, हे, तोहे लोग का हियाँ खड़ा होइके बतियात है? ए जिज्जी, जा तोहे लोग का घरे हेरत, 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 हेरत हम परेशान होइ गएन। हम कहेन कहाँ गएन दोनों जनी? फिर वही कलुआ से पूछेन, कलुआ देखे रहा। कहिस बड़की अम्मा और ललकी अम्मा दोनों जने सरसैया खेतवा के लगा गए हइन, गा हइन हरियरा ओरियरा काटे भैंसिया ताइन। तो हम कहेन जाई हमहू देखी आई, हरियरवा ज्यादा होत लेवाए आई। अब आवत हइन तो जिज्जी देखत हइन, हियाँ तोहे लोग तो बतकहिया करत है, कौनो हरियरा ना काटे है। जिज्जी, कौनो हरियरा काटे हो तो बताओ, लेके चली जल्दी। और जिज्जी चलो, बहुत देर होत बाटे, जानत हयो। आ हइन ओनही वे। के आए बाटे, के भतरा काटी आए बा, बतइबे? ओनही वे, ओनही वे करे हो। के आए बा, ढंग से ना बताई जात। अरे ओनही बड़की तेवराइन, बड़की तेवराइन आए हैं, तो इनका पूछत हैं, तो हम कहेन जात हैं, हम जिज्जी के लिए आए के आवत हैं। जानियो? बुढ़ऊ, तू कहाँ चल पड़ा? अबहिन आज बीमार भरे है, आ का इन्हें का तो खेतवा के लगाए आई गया इतना देर से खड़ा है आई के। चला घरे भाग, चला आराम करा। चला, कौनो पतोह त हम्मे मानिस। अरे बच्चा, हम बहुत देर से निकरे आए, देखेन इनके सब यहीं खड़ी रहिन, ते अपन यहीं खड़ा होइ गएन हमहू। ये सुनत रहेन के का बोलत बतियात बा। अरे रे ललकी, चल भाग, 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 बुढ़वा अपने लोग के कुल बात सुन लिहिस। अब देखो दोनों जने के खैर ले बुढ़वा, भाग जल्दी भाग। हाँ जिज्जी, सही कहत है, आगे पीछे तो अपने सब लखित ना, अहीं भसर भसर बतियाइत है, जेके बुराई पाई तो वही के लखित है, ये ना के बा, के कहाँ बा, कहाँ ना। चला जिज्जी, जिज्जी जल्दी घरे भाग चला जल्दी, अब रहे लायक ना बा। का तोहरे लोग डेराई गयो, का बतियात रहे हो जिज्जी? काहे इतना डेराई गयो बुढ़ऊ के नमवा सुनते? लागत है दाल में कुछ काला बा। भतार काटी कुछ ना, चलो घरे अब देर होत बा।